में चम चम खियाए दा, चल के बजरिया में चम चम खियाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, ढुक चिका। हाँ? खान खातिन तो यह जात है, अब जाए हुआँ हमार 400-500 खर्चा कराई के आ जाई। अरे लाग होए ठेलावा पे चटावा खियाए दा, लाग होए ठेलावा पे चटावा खियाए दा, हे राजा हमके मेलावा घुमाए दा, हे राजा हमके मेलावा घुमाए दा। अरे चल के मेलावा में जलेबिया खियाए दा, चल के मेलावा में जलेबिया खियाए दा, हे राजा हमके झलुआ झुलाए दा, हे राजा हमके झलुआ झुलाए दा। अच्छा बस करा मोटका, गा भाई वा सुधे बैठी रहा। जौन खाए के हुए, जौन जौन लिया के हुए मन हुए, लइ लियो, ज्यादा बहिन से पकर पकर ना करो। अबहिन से टेंशन घुसाई दिया था। ये नहीं तो 1000-500 बहिन उड़ाए के चली आई 2 मिनट में यहाँ। झिनकू के बप्पा, यही में हमरे शरीरिया का आधा खून खटि जात। जौन कौनो काम, कौनो काम आज तक का जब से हमार बियाह होई गवा, कौनो काम तुम खुशी मन से नहीं करत कि कौनो काम हमका खुशी मन से हमका कर दियो। कहूँ घुमावे हाट बाजार मेला, हमेशा, हमेशा वह रुपया, हमेशा वह रुपया ना खर्चा होई जाए। अरे हम मर जाइए, मर के एक दिन चले जाए, सब रुपया इहाँ धरा का धरा रही जाई। ए, नहीं तो कमात काहे खातिन, जब हमका खवाए घुमाए नहीं सका तू तो। का का खइहे? जौन खाए के बताए दे। अच्छा। खाबा तो हइये, मुदा हम लियाबो करब आज मेला मइहाँ। बहुत बार आई तो मन मारि मारि के रहि जाइत, मुदा अब की शॉपिंग करबै हम। कै रुपया चाहिए तोहिका? तोहिका हम रुपया दे देब, एक कोने हम बैठी जाब। जौन खरीदे के होए करी आइस अपन, जौन खाए के होए खाए आइस। नाही, नाही, एक कोने नहीं बैठे का। हमरे साथे साथे पूरा मेला घूमा, जौन जौन खरीदी पूरा बैग पकड़ के हमरे साथे साथे चलो। अतना का खरीद लिया है तो तोहिका बैग पकड़े खातिर हमका लई जाए के पड़ी? एक ठई जाँत खरीदे का है, एक सिलौटी खरीदे का है, मूसर खरीदे का है, आ दू ठइया करहिया, एक जस्ता वाली खरीदे का, एक लोहे वाली खरीदे का है। चार ठई अपना खातिन साड़ी खरीदे, चार ठई अपने नैहरे भेजवावे खातिन खरीदे, चार ठई तुम्हारी बूढ़ा खातिन, तुम्हारे महतारा खातिन खरीदे का, आ दू ठई छोटकी खातिन खरीदे का, दू ठई मंझली खातिन खरीदे का, एक ठई अपनी बहिनी भेजवाउबे। हाँ? वरिया, तो मेला देखे जात कि तो शॉपिंग करे जात? कहूँ शादी बियाह छावा का, तो तनी धोती, ये तनी सामान खरीदे जात ही। ये मने मेला देखा जाए तो मेला मइहाँ सबका खरीदत तो है, का खाली देखे खातिर मेला देखा जात है? बाप रे बाप, कौनो न कौनो बहाना करे के पड़ी। ई तो बहुतै ज्यादा लंबा खर्चा सोचे है। सिलौटी जाँत चकिया ही क्या मूसर ही मेलवा में खरीदे के। और अरे सिलौटी तो अपने घर में है, हैं? का करिए सिलौटी खरीद के? और मूसरवा है। अरे सिलौटी तो है, लेकिन वो सिलौटी नहीं चलता है अब। बाबा के जमाने की सिलौटी मोटी मोटी, हमका पातर पातर खरीदे के बढ़िया डिजाइनदार, जैसे चटकीला खिया हवै। आ मूसर वो आधा टूट गया, घुनिगा लकड़ी वही के, आ मूसरो नवा खरीदे का। देखो, हम ज्यादा नहीं कही तो हमरे जेबे में 1000 रुपया है, हजारों रुपया लइके आन है तोहिका मेला देखावे का। बस 1000 रुपया लइके आया? चलो ठीक है, 1000 रुपया दे दिया, एटीएम कार्ड दे दिया, हम कहूँ से पैसा निकलवाई लेबे बैंक से। एटीएम कार्ड, पेटीएम कार्ड हमरे पास कहाँ रहा था? एटीएम कार्ड नहीं बनवाया तुम? अरे एटीएम कार्ड तो आजकल हर मनई के पास रहा था। एटीएम नहीं तो पेटीएम तो होबे करी, पेटीएम से पैसा पेमेंट कर दियो सबका। मने हमका यह छोड़ी ना आजू। अच्छा देखा, यही ठाई से मेला लागे लागे, रोक दिया यही ठाई साइकिलिया। हियाँ से देखत देखत हम चलबे पूरा मेला घूमब। ई नहीं कि वहाँ मेला के अंदर साइकिल रोको, यही ठाई रोको, यही ठाई चली उतर के। अरे रहि जा, रोकी त तोरा आई तो जाई दिए मेलवा। अब ठीक से आवा नहीं, यही ठाई रोकी दई। झिनकू के बापा, दुकाने तो यही ठाई से देखाए लागी हमका। वह देखा, चाटा के दुकाने देखाए लागी। ए भैया चाट वाले, अरे 10 पत्ता का चाट बनाओ। आई तो उतर के साइकिल से, पहले चाट खा ले तो पूरा मेला घूमी। हाँ? बाप रे बाप, ये 10 पत्ता चाट खाई। अरे 10 पत्ता कही के खातिन लगवाए, घरे ले चली है का? बहिनन से लाद लिया है। अरे 10 पत्ता हम खाबे कि घरे ले जाबे? घरे ले जाके बेरी फिर 4-5 किलो जलेबी ले लीन जाए, 4-5 पत्ता छोटकी खातिन चाट, 4-5 पत्ता मंझली खातिन, और 10 पत्ता हमारी खातिन लगवाए ले सब। हाँ? ए भगवान, ई मेहरिया से तो हमार जीव कचाएगा जीव। मेहरी मिली मोर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम। मेहरी मिली मोर भारी, भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी, भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी, भगवान कसम। मनई मिला मोर कंजूस, भगवान कसम, मनई मिला मोर कंजूस, भगवान कसम। वो है कंजूस में कंजूस, भगवान कसम, ये है कंजूस में कंजूस, भगवान कसम। ठीक है मोटकऊ, हम कंजूस हन। अउ का, तुमहू सुनाइ द्या तो हम का कम हन का तुमसे? अब रोक दिया का, पूरा मेला पार होइगा, बताओ, लड़त लड़त। हम शुरुआत में कहा ना कि उधर दुकान देखाए लागे, रोक दिया, पूरा मेला पार करके फिर निकरि आवा बाहर का। साइकिल रुकबा नहीं भा, इसे घर कैसे कोई साइकिल लेके चले जात? अब का करी हम मोटकी मेला जाके? अब तो हम बहुत दूर निकरि आइन मेला से, अब तो घर आवे वाला रे। झिनकू क बप्पा चुप्पे साइकिल मोड़ि ले, चुप्पे मोड़ि लिहब साइकिल। जतनी दूर लइके आ मेला से फिर लइके चलब। बता ले भला, लड़त लड़त बता पता ही नहीं चली, मेला पूरा छूटि गा, निखरि गा। चला आवा आगे, जल्दी मारा साइकिल। अब का रोकबै मोटकऊ, अब आए गवा हियाँ घरू के हुआँ, चला उतरत जाओ। उई देख, अपने बूढ़ा बैठी हैं, चलो। चला बहिनी, भैया, बाबू लोग, हमार पैसा बचे हैं, नहीं तो लड़त लड़त कब मेला छूटि गया, पीछे पता ही नहीं चला। कम से कम जतनी सामान गिनाई सी रहा है, या 5-6 हजार रुपया लगत है कम से कम, हाँ, नहीं तो। चला मोटका, अब हम साइकिल रोक ही दीना, उतरत जाओ। चला झिनकू के बप्पा, चला भीतरे, तुमका ब्यालन रखा, चला हुआँ भीतरे सुधियाई चला तुमका बहिनी। बचा लिया बहिनी हो रे भैया बाबू लोग।